करे करबी बियाहवा? जैसे सोचे भौजी। चल ठीक है। कब है? बतावा। ऐसा तोका देखा ही आई हैं। अला हे बिटिया, गांजा पीबू? अरे चाचा, गांजा लाए हैं। हाँ, पीऊ। तोहरी के नाई, क्यों नाई? पीऊ, पीऊ, पीऊ। ई माई, आनंद मिलता है। इनका। चाचा, तोका समझ में ना आया बाटे, इनको दिखवारी होता है, तू गांजा लिए के बियाह होता है। इनका ना जना। ए सुन तो बिट्टी। हाँ भौजी। हाँ भौजी, करत हुआ, रोज रोज गांजा पिए तो, उ तो ठीके है, लेकिन कम से कम आज तो जिन पियू। पर बतिये का है? बतिये का, आता होता तोहार देखुआरी करई। अरे भौजी, हम तो सुबेरे पी लिए। सुबेरे पी लिहिन, जब देखा तब चिलम्मा चढ़ाए रही ही। ला शरम घोर पी ले गई ही। ठीक बा भौजी, आज से ना पियब। आज से ना पीबे, ऐसे कहत हू, आज से ना पीबे, रोज रोज पिए रहत हू। तोका बताए रहे सजवा के ना? हमका देखे ही ना, हम सही से रहबै। सही से रहबै। का बतिया है? का बतिया है? चिलम्मा चढ़ाए के बैठी है अम्मा। इनकर बियाह शादी कहाँ करी हम? अरे भौजी, इतना दिन डांटा। इतना दिन डांटा। मम्मी, इनकर बियाहवे मत करा। का के ना करी? कपारे पे लेके बैठी रे का? गांजा पिया थिन बस। नाहीं बिट्टी, हम गांजा नाहीं पीत। नाहीं पीतू? कब देखे रहू हमें तू? जब देखा तब पियत रहा थी, पता न कहाँ सीख ली ही। बिना गजवा पिए रही नाहीं पाइत हम। लवंडा होइ गइन एकदम। बिट्टी हो, पिए में बड़ा अच्छा लागत, ऐसन लागत ना हम जन्नत मुड़त ही। जन्नत मुड़त ही माई, ला शरम घोर पी ले गई, केतना देखुआ रान चला गए, नहीं गए, नहीं गए। जे देखे का कहे तो का? देखा बिट्टी, अगर हम ओका पी लेत ना, हमें बहुत जैसे अच्छा फील होत है। अच्छा फील होत है इनका। ऐसे काहे बोलत हऊ? तार शादी ना होए, ऐसे रड़ुआ मारबू तू। ए बिट्टी, ऐसे जिन बोल, हमरो शादी होए, त काऊ पहिनबू ना तुम्हारे शादिया में? ला शरम घोर पी ले गए, उ बुढ़वा आवत नदी ग्यारह पिया के चला जाए, माई पी ले ही। ये मार का झटिया उचार के मारी। ला शरम घोर पी ले हैं, दारू पियत हिन। दारू पियत हिन, जहरवा पी ले तू काहे न अम्मा? पी ले, पी के मारी जा। मम्मी, ये कहाँ से पैसवा पावत ही? देखा, बहुत ज्यादा बोलत हत गऊ। पैसवा कहाँ से पावत? वो बुढ़वा जवन नदिया गाड़ा बाटे, उहे पियावत है कमाई की। अब जाते हम फिर पियब। अगर आज गांजा जहाँ पीन, लाते मुका ऊ कचरा न कचरा ना, सही हो जाए बटोला नहीं। मम्मी रे, इनकरे मुँह हम बांस चाप देत, हम ना पी पाई गांजा। सही कहत हो बिटिया, एकरे मुँह में ना उहे बसवा ठूस दे, चिलमिया पियब बंद हो जाए। उहे लायक बटबे करेन। और जल्दी से तैयार हो जा, ना झटियो चार के मारब, समझ गयो कि नहीं आई? चल बिट्टी, तैयार हो के आवा। भौजी, आज हमार बहुत दिमाग खराब करे, चलते चाचा क हेरब कहाँ बाटेन, और हम एक बदे दुई चिलम पियब, तब इनके समझ में आए। अरे, कहाँ चले? अरे भैया, कतौ नाई। आज तोर देखुआर आवत है, कतौ यहर वहर घुमरी जिन घूमे। अरे भैया, वो बताई ना, तैयार हो गया, सहेली के घरे जात रहे। आज गांजा वांजा ना पिए है? अरे भैया, पगला यहाँ का, आज मार देखे आवत है, हम कहत हम गांजा पिए। हाँ, गांजा वांजा जिन पिए। हाँ, ठीक बा भैया, जात जल्दी आओ। ठीक बा। हो दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना। पी चाचा। नहीं जाए, अबे सवेरे पी गई रही जमाना, फिर भाग के चली जाऊँ उठाई के। सुना, हमार भौजी आज बहुत दिमाग खराब करेन, आज हमका देखे ही आवत हैं, यही बिना मेरा गुस्सा लागत दा, हम पिए पहले दो। रह जाओ, मारब एक थपरा, जब मेटी है, सब दौड़ी आवत हो जमाना, ले आई हो एक गांजा हो जाए। अरे, हम तोका लेते अब दा पहले मारी। चल ले पियो। दिमाग सही होए। ले पियो। अब पी के दुई फूंक जमा ना चली जाए जैसे हमरे लगे से। अरे चाचा, बहुत मजा आवत है। मजा आवत बा? अरे हाँ, बहुत मजा आवत है। अरे हंसा जिन न बहे। आज हमका जी देखे आवत है ना, जौन हमसे पूछी तौन जवाब देबई। अब जाए के अपने भौजी के जे ओथा में से जवन है पैसा चोराए के जाए के माल लेके चली जाए आज संझा के। चाचा कहाँ गया था चाचा, हम तोका देब। सही में? हाँ, 1000, 2000 तो जितना मांगू उतना देबई। हाँ, तो ठीक बा, जवन है, आज हमरे लगे गांजा उजा खतम बाटे। बस तू ना हमका बराबर पियाए रहा करा बस। हाँ, बराबर पियाऊ, जवन है, जवन दिन रतिये जवन है, यार पियताऊ गांजा, जवन है, केतना लगे हम खरीद पियाऊ। केतना बोला था चाचा, तू तो अरे, वह मार देबे, जवन है, नशा होई कि हम जानते तोरे नशा होई कि। देख मार ले। नहीं, अब रहे दे। तब हमार मुड़वा सही होए। अच्छा, ले पीऊ। हाँ, दा। पी ले। हाँ, ला चाचा। ज्यादा पी लेबू त वहाँ सो जाबू कतौ। अरे चाचा, पर बहुत नीक लागत पिए में। नीक त लागत, नीक त लगता ही है, तो वहाँ जवाना है, खीस न पोरे हो जवान। तो कहा था हमार गजवा से शादी कर देते न दबाऊ। गजवा से? हाँ। अरे चांडाल जवान है, गजवा से कैसे शादी होए रे? यही तो हमार जिंदगी बन गयो, भगवान जाने सही कहा था। आज तोहका दरुइये पियाउब। पहले जे जवन है तोर देखुआरी आले आवत है ना? सही में चाचा? हाँ यार, दरुइये पी। यार, बहुत मजा आए दारू पिए बदे। ए ले, वैसे खिसिया ना पड़े है, बड़ा मजा आए। जितना पैसे मांगो तोका उतना देबै। हाँ यार, लेकिन संझा के पैसे लेके आओ, अब जा। ठीक बात। और पीबी? नहीं, रहाई देब। हाँ, तब जा, निकल, भाग यहाँ से, हट, हमें पिए दे। शाम है धुआं धुआं। अरे। का रे पगली, तोरा देखुआर आवत है, ते गांजा पी के टहरत है। अरे बेटी, त ये। अरे, तई होश में नाई बाटे, जवन झापड़ मारब ना, बे मनोज भला खून फेंक देबू। अरे यार, का हमार मूड खराब करता हूँ। अरे, तोहरे समझ में नाई आवत है, गांजा पी के टहरत हू, हैं? देखा बिट्टी, हम पीत ना, हमका भौजी डांटिन हा। भौजी डांटिन त पी लूहू? हमका मरबो कीन हा। भले मारिन, तोहार सहुरवा ही वैसे बा। सुना, जब देखवारी लोग हमका देखे ही ना, हमसे जौन पूछिहैं, हम उनका ऊ जवाब देबै। कौन जवाब देबू? जौन हमसे पूछिहैं। पूछिहैं? हाँ। गांजा पी के टहरत हऊ, तोरे होश हवास बा कि नाई? चल घरे चल। जान दे बिट्टी, गजवा पिए में बड़ा मजा आवत रहा। अच्छा, मजा आवत रहा? और चाचा ना, समोक फिन दइया हमका पिए कहे ना। चला बे घरे, तोका मजा मिले, चला। उतरा भैया। पहुँच गए? हाँ, पैदल चला दुअरवा ना। हाँ, उतरा भौजी। चला छोटकऊ, तोहार देखवारी हो जाता है ना। हाँ। अपने मेहरारू के नैनीताल ले जाया घुमाए दिया, शिमला ले जाया घुमाए दिया। अरे भौजी, जब हमें पास कर ले तबई त वैसे ही। काहे ना पास करी छोटकऊ, इतना अच्छा है, काहे फेल करिए? चला पसंद पसंद होइ जाई ना। हाँ, हाँ। तब आगे बात बढ़ी। हे भैया, महू चलब तोहरे साथ हो जानता है। कहाँ? अरे जब तोहर सदियो हुई उन्हें भौजी के साथ हुआ। का करे तू जाबा? अरे हम हाथवा पकड़े रहा भौजी के, नाहू पकड़ रही हमारी ना, हेराई फेराई त का करी है? नहीं, नहीं, दुइये जनी जात हैं। ससुर ना तो शिमला नैनीताल जा, तोहन लिया जाबै। ना, हमन लिए चलबा तब? हम अकेल जाबै अपने मेहरारू लेने भौजी। हाँ भैया, सही कहा था, हनीमून पे जइहें, जनता ना का? नहीं भौजी, हम ना जानत रहे। नहीं, रड़ुआ है तू, तो का जानबा? चला, चला भौजी। चला भैया, चला। आवा। आवा भाई। ये तो होत बा का बताई, बिछाई देई, का जनी कहाँ रह गए। कहो हे, खटियो बिछा के नहीं, अबे आवत हो जाए। खटिया बिछाए, तो ये देखत ना यहू। इहे बिछाई जाए, चादर उदर बिछाई जाए कि ना, निछान खटियो बिछाई दी। चदरवा लइ आवा ना, बिछाई दे यही पे। कहाँ का चुड़ैलिया? आई ना आयु। अच्छा ही बताओ, हम घरे काम करत ही, तू तो बाहरे बाटे, तू तो देखा करा कम से कम। हम जात रहे, तू जात रही अपने सहेली खिए। अपने सहेली खिए? हाँ। ओका सहेली खिए ना, सहेला खिए गई रही। तो ओका ध्यान ना देक चाही? हम ध्यान देई, जब देखे रहली कि ना आई पाया तू। ओका कहे तो जल्दी से चली आए बिट्टी, अउबे ना करिस। आज नाक कटाई दे पक्का। आई गई। आई गई माई, देख ले। ये बेइज्जती कराई गई आज। तो नशा में बाटिन पूरा। अरे माई, तोहका जहर दे दे तब सही रहा। मम्मी, फिर हमके जहर दे दे। ए? कहाँ गई रे बिट्टी? नाक कटवाई दी। आवत है। कहाँ से? जंगलवा करिए से। देख ले, देख ले। नाक कटवावे पे लागी हैं। गांजा पिए बा? हाँ, बिट्टी रही के हवे के। अरे मोरे माँ, अब भाई जवन झापड़ मारब ना, याददाश्त और चली जाए। बिट्टी। करे के ससत ही। जान तू, चाचा गजब ज्ञान, बड़ा निक लाग, बहुत आनंद मिलत रहा। तो मना तो धन्ना तक दबा दे, मर जाए। ये कौन है रे चुड़ैल? अरे हे, तोर भौजी है, चिन्हत नाई बे। भौजी नाई, माई है ना मारे। देख ले, जुबान से एक एक बोला, समझ गया हो? अरे सैया जी। भैया एक सैया ही। पगला ना ते तोरे नशा में जो ना बुझात ना ब्या। ए, हमके चिन्हत ना है, हमके देखे आवे। करे, तोरे चिन्हत ना बे। मम्मी गली गली घूमत है भाटा भर। सही कहत है बिट्टी, अपने मन खोई के बताई। एका हमरे आँखी के सामने हटाए ना तो हम इनका मारी डारब। तई हमरा आँखी सामने हट के है तो बोलत है हमके। अबे हम जवन लात दे देब ना, मुँह के माटी ले लेई, एका जान ला। मारे का मार, ले चल घरे में पहले बताई। कहाँ उठ जा। समझ में ना आवत बाटई, खड़ी रह कायदे से। ले जाके घर में तैयार करके लेके आओ। बोल रहे ना देत हूँ हमके, हम थक गई है। अरे थक गई हो माई, तोका कुछ जनात नाई ने। देखुआर आवत हैं, तोरे लाज शरम बा कि नाई? मरबू एकदम नकिये बोर देबू हमार। हाँ, सैया आई हैं, देखे। सैया। अरे भैया, यहाँ सैया करता हो। चल घरे ते, चल। चल घरे। चल घरे। चला। जौन करता हूँ, अपने मन करता हूँ। आवा छोटकाऊ, ये देखा घर ओर तो बहुत निके बा छोटकाऊ। हाँ भौजी। और केहू देखात ना बा, और लड़की कहेन है अगुआ बहुत संस्कारी बा। बैठे भौजी। बैठा, बैठा। और जौन है के कहेन है के ना, हाँ। कि लड़की इतना सुंदर बा और लड़की के में कूट कूट के गुड़ भरा बाटे। बहुत संस्कारी बा, बहुत गुड़ बा ओकरे अंदर। हाँ, बहुत बा। अगर ओसे तोहार शादी होइ जाई छोटकऊ ना, हाँ, तो तोहार जिंदगी संवर जाई। अरे भौजी, हम तो ऐसन मेहरारू चाहते रहे जवन हमार जिंदगी संवार दे। अब भौजी जानत हउ, हम ना बिल्कुल डाइन वाइन मेहरारू चाहते ही ना यही है। भौजी जानत हउ, हमरो से शादी कराऊ। हाँ छोटकऊ, तोहरो कराई। हाँ। तू अबहिन फूल का फुलौरी जिन होवा, पहिले छोटकऊ खोज तब तोहार नंबर लागी। हाँ भौजी। तू जिन उतिलाए जा। ठीक है भौजी। हाँ। हाँ। केउ देखात नाहीं भौजी? हाँ, आवे जल्दी से सेट उट कइले, मतलब बातचीत आगे बढ़ाए जा और पसंद होइ जाई लड़किया और पसंद कइ लिहा। हाँ भौजी, हम कइ लेबे। भैया, जय राम, आ गया। जय राम। और आवे जाए में कोनो परेशानी तो नाहीं भा भैया? ला पानी पिए। ला भौजी, पहले तू पिए। पनिया तो पीबे करब भैया, बाकी तो भैया लड़किया जल्दी से बोलाए देता, देख देखौवा होइ जात। ठीक बा, बैठत जा, हम लड़की के भेजत हई। भैया, जल्दिए तनी करा। हाँ, ठीक बा, भेजत हई। भौजी के साथ कौन हो? हे भैया, घरहूँ चले के बा ना, गोरू चौवा हैं दुई ठी, छोड़ के आ हई ना। हम तो सोचे भौजी जानत हउ आज यहीं रहबू। अरे भैया, बियाहे के पहिले ना रहे के चाही। हाँ। दामाद बने से पहिले तू नेवासा लेवइया है का छोटकऊ? नेवासा नाहीं भौजी, हम सोचे लड़की एक साथ रहा, बोलब बतिया बतियाब ना। तो 2-4 मिनट बोल बतिया जात है, एक रात थोड़ी बितैबा। सही कहत हउ भौजी। हाँ। पानी पी ले। पनिया हम पी ले। तू न पीबा? पी ले तब हम पियब ना, तू बड़ी पहले तू पिए। अच्छा। भौजी जना बियाह कराए देत हउ ना, जान ला ई तोहार एहसान ना कभौ ना भूलब हम। एहमा एहसान के कौन जरूरत बा छोटकऊ हो, ई तो सबका होत है बियाह शादी। तोहरे सहेली के बिटिया ही ना? हाँ, हमरे सहेली के बिटिया ही, बहुत सुंदर हइन, बहुत सुंदर हइन। एक दाईं देखबा ना तो तोहार निगाह ना उनसे हटी। सही में भौजी? सही में। हम तो देखते ही रहबो का टुकुर टुकुर। देखत रहे हा। हाँ। और सेंट वेंट मारे है ताकि महके खूब। हाँ भौजी, जानत हउ एकदम बढ़िया वाला सेंट मारे है, देखा सूंघा ची। हाँ, महकत बा छोटकऊ बहुत, और जान ला पसंद कइ लेइहैं। हाँ, ठीक भौजी। हाँ। भौजी, हमरो सेटल ही कराए दू, का लड़की होइहैं? तू तो और अतकान है छोटकऊ, तोहरो देख लेइत है, इनका पहले बियाहवा होई दा। ठीक है भौजी। एक्के मड़वा में करवाई दी का दोनों जनी के? अरे बढ़िया रहा तब तो कराई दे तू तो, छुट्टी हो जात हमारा। आई जाते न लड़किया लेके, अब देख देखौवा होई जात त ठीक रहा। हाँ भौजी, ओकर बहिन होइन होई ना, इनहू सेट कराए दो। हाँ, पहले तोहार सेट होइ जाए ना, तो ओकरे बाद इनहू पटाई देबे। भौजी, अबे तक आई नाहीं लड़की है। हाँ छोटकऊ, बहुत इंतजार करवावत हैं, बहुत। कुर्सी मत बिट्टी त। ये बैठ गए हो छोटकऊ। बैठे। हाँ भौजी। अच्छा बिट्टी, ये सब गाजा बेचे वाले हैं ना? अब्बई मेरा बहुत तोहका, हम गाजा बेचे वाले हैं, तोहका दिखवारी करे वाले हैं, आई तोहका देखाई। भैया, हमके गजवा दे दा, हम तोके एक्स्ट्रा पैसा। चुप रह, मुंह ना दबा दे, मर जाबू। भौजी के गाजा वाजा ही कहत बाटे है। अरे कुछ ना कहत हईन है। अरे हमरे घरे नहीं टाफी चलत गाजा वाली नाम के, हाँ। वही मांगत हईन। नहीं छोटकऊ, हम्मा कुछ गड़बड़ देखात बा। तो भौजी, जब तोहरे सहेली के बिटिया है, तोहे नहीं पता बा, हैं? अरे छोटकऊ, हमार सहेली बहुत बड़ बड़ बात करे रहीन है, उनके बतियाने जैसे आन्ही आवत रहा। मम्मी, लड़को बहुत करिया बाटे। अरे कहाँ ये बीच खोपड़ा ऐसनी की आई है, पहले इनकर शकल ये देख ला, भला लड़को पास ही कर ले तब। भौजी, जानत हउ लड़की तो सुंदर बा, लेकिन जानत हउ ये गजेरी लागत है हम्मे। अरे नाही, भैया, कितने के देत हा गजवा? अरे हे, चुप, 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 चुप रहो ना। दबा दे कर मुंह मर जाई। अरे, अब्बे हमार हंसत दिखाएगा। भौजी लागत पिए बेकरे चढ़ी भी जानत हउ, देखत हउ कैसे हंसत बा, हाँ? हाँ, छोटकऊ पिए बाटिन, हमार सहेली इतना बड़ी बड़ी बात करे रहीन है के, और उनके बतियाने हम तो सोची सही में बहुत संस्कारी लड़की है। अरे संस्कारी इनकरे अंदर कूट कूट के भरा बाटे, जौने गुण पउबा तौने पउबा। उ तो देखाते बा। का कूट कूट के भरा बा। हे भौजी सुना, हमें ना ई लड़की पसंद है, बहिनी है, इनसे बियाह कराई दे। हाँ छोटकऊ, हमहू बहुत निक लागत तू इनका गाजा दिन दा, हम पीत, हमके दा। हे भौजी, उनसे हम शादी करब, जानत हउ कि नाहीं? ससुर, पहले हमार बियाह होए ना, हम उनसे बियाह करब, हम इनसे बियाह ना करबे, गजेरी गाजा मांगत हैं। दा गाजा। ए, अंदर आओ, अंदर आओ। देखा हे बहिनी, हाउ लड़कियां हमार सबके पसंद बा, उन्हीं से बियाह हमरे छोटकऊ कराई दा। काहे उनका गाजा दो, गाजा ना पीतिन मार बिट्टी, हम पी जा। चुप। तो जौने घरे जइहें, बसइहें ना, उ घरे उजाड़ देइहें। भौजी जानत ही हम तो सादा सादा आदमी यही है, न गाजा पी, न दारू, न सिगरेट, न गुटखा, इनसे हम नशेड़ियों से बिल्कुल न करब बियाह। अरे नाही हमार भैया, इन्हें ना लिया जाए के बा, वहीं ले जइहें हमार सबका घर भौजी, ये पास है, इनसे करावा, तू करबू हमसे बियाह? करे करबी बियाहवा? जैसे सोचा भौजी। चल ठीक है, तोर सेट कराई देते हैं। बिट्टी। का हुआ है? ये सब के हैं? ये सब तोके देखा ही आई हैं। बे गाजा बेचत हैं, पगलई हो का? ए बिटिया, सब गाजा पता ना बेचत हन कि ना, हले ले गजवा पीबी। अरे चाचा, गाजा लाया? हाँ रे, पियो। देख माई, लाज शरम नाई ने, लजात नाई यही है। अरे तै पगलाइ गई है, हैं? तोका देखे हैं सब तुम्हारा पीते गाजा। और बुढ़ऊ तू पगलाइ गई, इनका सब देखा ही जाइए ना, कल ये गाजा देता है। चाचा। सही में? और का? ए चाचा। हाँ? इन्हन का बोलत हैं? पता न पागल आइ गए हैं। भौजी हो, तू तो कहू बड़ी संस्कारी, देखा तो समनवे देख ले, गजवा पिए, शरम ना आवत एकरे डाइनिंग के। अरे छोटकऊ, हमार सहेली रहीन, हमरे मूड़ा काट लिही। ये तो जौने घरे दन जइहें, धरते छान बवंडर लइ लइहें, इनका अपने घरे के बहू बनावे लायक ना बा। ना भौजी, हम ऐसे बियाह ही नहीं करब, बल्कि हौसी कइ लेबू, लड़की ज्यादा ठीक लागत है। हाँ, वो हमहू पसंद यही, वो बिट्टी निक लागत यही, और वो अच्छी हैं, संस्कारी दिखात हैं, एक तो एकदम बकलोल यही। अरे गजेड़ी औरत सब शादी न करी, देखा तो हम दारू गांजा पीबे ही नहीं करी। हाँ छोटकऊ, तू सही है। करबा कैसन शादी, करबा कैसन, अपने मन का है? अरे बुढ़वा, तू बोला जिन, आर के घर उजाड़ा था, हाँ? हाँ, तोहरे लाज शरम बाटे, गांजा पियावता, अब कैसे शादी होए बतावा? जे जने आवता देखा ते जने चला जाता है लौट लौट। अरे इनका सब जाए नहीं दे, बांध दे पेड़े में। का बिट्टी बोल? मम्मी, एकरे लाज शरम खोर के पी लेहे बाटे। अरे! छोट छोट लड़कियों के बेइज्जती कहीं ना आवत है। हियाद बा कैसे ये? एका देखा लाज लिहाज बा एकरे डाइन नाक कटाई दे। अरे डाइन यहाँ बीच खपड़ी ये समाल है के ना, मन का पूछ दे, मर जाई डाइन। छोटकऊ जानत है, ई पूरा खानदान में हमें बेकार लागत बा, शादी ना करे लायक बा। तोहरा सब शादी के करे, भौजी के घरे करे ना शादी, चला। अरे है, कतौ जिंदा कहा था बियाह ना दिगाड़े, काई ले। बहुत अच्छे लड़की है ना दिगाड़े। अरे पकड़। अरे काई ले। कहाँ ताई चला आओ नदी गाड़े और बियाहवा काई ले? ए माई नहीं ते। जा, ये दूसर देखा जाए बियाहवा। ए बुढ़ऊ नहीं ते। तोहका तो चुनकी के उचार हमारा। रुका, तोहे सिखाया है। बुढ़ऊ, हम उठा पटक दे, छितरा जा। हाँ? मार बेटी, मार। मारत आई रे तो नन। अरे स्कूल भावा। अरे बुढ़ऊ। अरे हाँ, माई पगला गई, यही ना देखो ना कुछ दांत फाड़े बाटे। अपने भैया के बोला बिट्टी ता, एकल एक ही हमारे आँखी सामने सटाए नहीं। बहुत बुढ़ऊ ना, लतवाई जाए मारब हम। चला जा, कहत ही, नदी गाड़ू सिखाए के मारे हैं, एकदम नरक मचाए दिन। चला बुढ़िया, चल, चल, चल। पूरा बेइज्जती कराई दीन, नाक कटाई दीन। अब एका विदेश भेज दे, वहीं जाए अपन बियाह करे। नाई का तो सहुरवा कर रहो, देख ले, गांजा पियत हुआ। पसंद कर ली ना मैं। हाँ, मारे बुढ़ऊ आई गए गांजा ले। और तो हमसे कुछ पूछे ना क्या है? पूछे ना, का पूछी? तार सकल ये देखो ना, ना ये चला गए। चल, चल, मैं क्या बताना नहीं करे, तब हमका पसंद ना क्या रहा? चल, आज को तो का गाड़ी बैठा के हम ट्रेन पर विदेश भेजवा देब, जाई पी।